अबे अच्छा महीना भवा इंजन अबे बनवाए है और बारिश आइ गे है ना ससुर, एक ठोर है पल्ली ले आगे ताने, न कुछ नहीं। गोरी बाटू पटाखा। यह कजरा झउआ भ लगाए लिहू, वो टहरी हमू हमू। आ तू ई बाली पहिले मारब चश्मी तोहार घुसुर जाए तोहरे आँखी मार सारे। ए बाबू। बाबू जाए सर गए। अरे इहू पे कुछ ध्यान है कि नहीं? ई ध्यान है, एके खातिर हम मिस्त्री बुलवाए, बेचवाए देबे का। ए, साले, ए बाबू, हम जाते हैं एकरे घरे। ए बाबू। ससुरारी जाते हैं। ए। अरे ससुरारी जाबू, एका के करे? ए बाबू, जाए दे। ए बाबू, जाए दे ना, जून के महीना आवत आ, जीजा के जून नहीं ना, जुलाई आवत है। हाँ, जुलाई के महीना आवत आ, जीजा के फिर पेले। देखी। हम जाते हैं एकरे हियाँ। हमें हियाँ जीजा जी, चल। हाँ। अरे ससुर, तू काहे ले? चिलरे के दुखन कथरी छोड़ के भागत हा, जा सारे। गोरी बाटू पटाखा। ए सूरज। हाँ जीजा। चल रहा? हाँ। चलते यार घर ना। हाँ। भाई सेंट वेंट मार लेते। हाँ यार, सेंट मार चलते ना है, सेंट मारिया कुछ। ना सारा बकचोद, हम ससुरारी जाते सही से लड़वाए कि नहीं जाई। आ तू जीजा पीछे के देख के मारो, हियाँ भाग आवत है। तोहरा का पता है? तोहरा पियला ना, वो दिन तोहरा समझ में है। हाँ, तार कैसे छूट गया? या। उठा ले। हाय भैया। ए! उठा जीजा। ए, कैसे तो उठाओ? ओ, जा सारे बड़वा। लाग तो नहीं जीजा? नहीं सारे लाग नहीं, बतावत है। अगर लाग हो ना, वो नलका दिखाता, हाथ धोइ ले। हाँ, सारे नलका धो ले, बचा सारे। बहुत मार का, हाँ। पकड़ रे। हाँ। आओ। ए साले, ही साकिया, साकिया होता, खेतारी मेड़ारी ले आया, सारे तोड़ दे गोड़ हमारे। दूर पड़ा था, 3 कोस। 3 कोस नहीं, निकोर पड़ा था। चल, ए बाबू। पप्पा। अरे मेहमान, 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 बैठो, बैठो, बैठो। कैसे आया हो? गोड़ कई के। गोड़ कई के? अब हाँ। पैदल, पैदल। का कहूँ, मूड़े के भले आवत है। जा, जाओ ना, हाँ, बैठा बापा। और मेहमान, का हाल चाल है? ठीक है, इनका कहे चला घरे, तई साइकिल वाइकिल ले ले, बापा गाड़ी ले ले गाँव पर। हाँ। तो कहे उनसे मेड़े मेड़े लिया गाँव तरन, वो हुए यहाँ तक किसी को, बापा हमें लाग गए। कतो लाग तो नहीं है, का ना, तनिक लाग है बस। चला मेहमान निकाल जे ना पिराए। हाँ। परेशान जिन हो। और हो? हाँ बाबू। कैसे हो? हम समझ कम पावत बस हैं। हम आवत है तनी से। ई का बात है? अरे पेशाब करे जात है। ये ऐसा नहीं बताओ कि हमका चीज क्या बनवा। अच्छी जाने क्वार्टर मारे जात है। ओ, का पैसा लगा? हाँ। कैसे इनका यार है बरसात सीजन में तू इनका लेके चला आया? देखा था घर दुआर ये कंडीशन, कहाँ बैठा हो उठा इनका? का बताई बाबू, इनके हर सलिया बीछी पेलत है। पेलत है? हाँ। कब कब पेलत है? महीनवा मा। अच्छा, ई जुलाई, मतलब जौन साल में जुलाई वाला महीना आवत है, वही में? हाँ, वही जुलाई वाले महीनवा में पेलबे करत है बिछिया। ई खातिर हमका कहे हैं कि जानत हा झलरा। अरे भाई हो! अरे भाई! अरे बाप, बाप। ओ भाई रे! ए, झलरा! ए, का बा जीजा? का बा, का बा, का बा? जी, भाई रे! का मारी, का मारी, जीजा? ए, झलरा, ए, एक काम कर। अरे भाई! कप्पा, कप्पा, काका, कप्पा। हाँ। चल, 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 जल्दी। कप्पा, तुझे ना, तू मेहमान का आपत्ति समझ लगी आया। वाह, भाई, वाह। ओ, कप्पा, काका। ए, जल्दी चलो। अरे, चुप रह जा, मेहमान। के आ हो? अरे, हम आई। क्या कहो? ई तो हम आई, चिन्हत नहीं है, का हो, कप्पा, काका? वही चलाओ। ओ, काका। अरे, झारा जल्दी। ए, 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 का है यार? का भाई, चुप रह, चुप रह। हेलो। पहले से। अरे मारे हो। जगहिया बतावा। अरे जगहिया कौन सा है? अरे हंसा जी भाई, जल्दी करा। अरे करा तही करा। मार गया। भाई, कहे कि बिछिया काम आज है, बस परेशान है। अरे, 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 तोरे पेला तो समझ में आवा, बुढ़ऊ। कैसे होए बतावा हाँ, इनको। मारे आए। ये हमारे आया। या, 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 ये मारे आए। अरे। अरे, मारा, मारे तुमको। ए, ऐसे करा। ए, नहीं मार। देखा, हाँ, सीधा पिलाएंगे तो है। सुना? ठीक है, जा। जल्दी झाड़ दे, झाड़ दे, आराम हो जाए, रुका। नहीं, झाड़ देता है भैया, चिड़ै मुँह हालत खराब कर दिया, हम कहा था, कप्पा काका। आवा करी बैठा। यही नहीं, अभी और सुनिए। चुप रहा, चुप रहा, रोवा जी, एक फेरी हंस दे। अरे, माई मौसी। ई का बे माई मौसी का? अरे झारे देबू। अरे मंतर आ बे। माई मौसी का। देख कप्पा काका नहीं जल्दी झरवावा। अरे माई मौसी चाची के सब कलाई के नीचे आ। नया नया ड्राइवर ह, हरनवा धई धई दाबता, एकरे माई मौसी का अमरुदवा झर झर झरता। उतरा क्या है रे लौंडी? हाँ, का कहे? कोई में पड़ सकती है। अयो झाड़ करे। हाँ। एक और मंत्र मार। कौन वाला बाबा? तू बता। ताला में चाबी डाल दा, ए हो लक्की के माई। साले ई का बात है? ओका सारे मारे जोन चढ़ा सारा देबो कि वैसे आराम हो यार भाई, आ कैसे उतरा अब? सारे मन चापा जाए तब दिन के राहत मिले। हाय लक्की माई, उतर के जल्दी नीचे चली आओ। कहाँ पिरात आ रे? अब आई के होए। जगहिया बहुत जोर पिरात है। जगहिया पिरावे करे अभी। सारे दर्द के पिरावा करे, सुना, मैं दवाई बांध ले है। हाँ। एमा जाया मुर्गी के मूत, यही पे जौन है, लेके रुई पे और गरम कई के, और ये पे बांध ले है, ठीक है? हाँ। और जा, जा, जा भैया, आराम। जा, रुई आराम। लगाओ इस पर। हाँ, रुई लगाओ। रात हो गई, खड़ा हुआ, खड़ा हुआ। अरे! खड़ा हो, अरे, आराम से जा यार, अब दिक्कत नहीं सुना, आप तुरंत जगहिया एकदम छोड़ दे। एक चीज और यह खाए ले। हाँ। एक गाभिन मुर्गी का अंडा किसे खवा दे। हाँ, जा, जा। नहीं, तू मांग ले। हाँ। पीछे के झरवाई लेला तो कप्पा का को समाज व्यवहार में रहिए मास्टर के। अरे, हाँ, हाँ, ये था। अरे, हमार भैया, तो हम मंत्र बा। अच्छा, चला, ठीक है, चला, सही। नीक हो गया, अब नीक हो गया है। का लेबे, बताई दे। अच्छा, छोड़ दे, हम मजे 1 किलो मुर्गा चाहिए। मुर्गा। एक दिया पकड़ हम ले। मुर्गा नहीं, हम मुर्गा के अंडे आपको देवैया है। अरे, खड़ा हो। अच्छा, जा, जा, जा। कहाँ, कहाँ से चूतिया तू पाल के रखते हैं, बता, बता। कानून का था सारे, और कुछ नहीं मांग का जो सबरे मारा जाता है, मांगता है मुर्गा। वो चाहबे करे तो। ए, हाँ बाबू। ए, मेहमान के ताई देखे थे, हाँ, ठीक है? हाँ। और हम कहेंगे, जाते कुछ काम है। ठीक है। ठीक है, एक आराम से लेके चले। हाँ। का कहत रहे ले बप्पा? अरे भैया, का भया भैया, कौन बात? का भया यार, एकदम मुँह झुरवाए काहे आवत है यार एकदम से? मुँह का झुरवावे को भाई, असल में आए मेहमान यार। और उनका ही बरसाते सीजन में आवे, हाँ भैया, जैसे आए पानी में पेन हो। पीछी मार दी हो। पीछी मार देन? हाँ भैया। उनके इतनी बड़ी औकात, इतना बड़ा गुंडा हो गया कि मार देन है मेहमान को, गाँव मेहमान का। चलो भाई, बताओ अरे कहाँ है? यार, कहाँ तोहरे बताओ भाई। कहा है कि तोहरे दिमकवा में भूसा भरा है भैया। अरे दिमकवा भाई ये है। गौना के पीछे के नहीं कहा तही। तो? जौन अपने सब घरा और हम खेतो तो हम ऐसे उठाए के चलता आवा। हाँ। ऊ वाली बिच्छी मार दी से। अरे तो यार। समझे नहीं पहुंचे हम समझे जो ना बिच्छी मार देन गौना वाले। अच्छा भैया हो, चला मेहमान देख लिया, घर पर बैठा बाटे। कहाँ घर पे? सामान लेके आवत। ओ। तू कहा कि ये जौन कप्पा काका दवाई दे हैं, लगा के ठीक हो गया। दवाइया लगाए? ना लगावत ही। हाँ? लगावत ही। कैसे मेहमान? कहाँ रहे तोहरे मौसी जौन तोहरे छुई नहीं आई कि देख नहीं पाया? ए मेहमान! का करो वाला, का कोनो बहिर होइ जाए का? सुनात नहीं का? 1 घंटा से कहाँ रही तोहरे मौसी जौन देख नहीं पाया, छुई नहीं तो का? मारिस, हाँ, बिच्छी मारिस भैया। बिच्छी मारिस? हाँ। हम कहे तोहरे मौसी मार दे बाटी। हाँ? ये तोहरे जीजा बहिर हो जहाँ गा हो? हमें जीजा कम सुनाते, तहीं धीरे बोला कर। इतना तेज बोला थे, सुनाता है, बस धीरे बोल दे, और ना सुना। अरे, कनवा में ना आला। कनवा पर दो फाट गया हमारे। ता पहले से फाट है, ता फाटी। हाँ। उहे पनवा के परदवा। हम कहे। अरे यार, जात जात ये हमार पिरात आया, खोपड़ी जिन खराब करा हमार। चला, अब आराम करा, 2-4 दिन आराम करा, ठीक है? का जानी का सारे आया, बार बार आई चला जाता है।